अरे वाह, यूट्यूब पर कत्ती बढ़िया बढ़िया कॉमेडी डारत हैं लोग। देखो तो एकदम तबीयत हरी हुई जात है। मन करत है काम धाम छोड़ के बढ़िया मोबाइले चलाओ, बहुत अच्छा मनोरंजन आवत है। ए हो, कोई काम वाम तुमरे है कि नहीं है? बस तुम खाली सारा दिन मोबाइल चलावा करत हो, बस इके अलावा और कोई काम नहीं है। मोबाइल चला लियो, बस सारा जीवन तुम्हारे मोबाइल में कट जाई। अरे बप्पा, इमा हमार कोनो गलती है? हमार कोई गलती हो तो बताओ। जैसे काम के लिए एक लोग बुलाइन रहा है, अब वो कहिन आज काम नहीं है, औरे दिन होई, तो उमा हम का कर सकी थे? जबरदस्ती कर ले जाए का? तो उन्हीं से थोड़ी देर सत्तारी रहन बप्पा, तो का करी, मोबाइल देख लेन, हम कहें तब तक मोबाइले देखी और का करी। वो तो हमका अच्छे से पता है कि तुम्हार काम धाम करे में मने नहीं लागत है कुछ, तो वो तो खाली झूठ बोलत हो कि हाँ कहूँ काम ही नहीं है, तो हम का करी। तुम बहाना हमसे ना ज्यादा बनावा करो, हम सब जानी थे तुम्हार करतूत, काम करे के बहाना। बप्पा, अब्बा यही लग्गे फोन करे हन, तो वे मना कर दिहिन है, कहिन है, "काहे जबरदस्ती करत हो, आज काम नहीं है तो नहीं है, जब होई तो बतइबे।" और का, जौन खटिया पे सोवे में सुख है, जौन घूमे में सुख है, बैठे बैठे खाए में सुख है, वो काम करे में कहाँ सुख है? ओमा मेहनत नहीं लागत है काम करे में। और तुमका कुछ कहाँ दिखाई? और वो कुछ दिखाई ना? तुमरे हरहा है एको, ना तुमरे खेती पाती काम है, खाओ खटिया तूरो, बस अत्ते तो काम है। बप्पा, तुम तनी दाल सब्जी ले आवत हो ना, यही ले आया गुर्रात हो। हम ऐसे लागत है कि कबहू लौटे नहीं हैं। तुमका खाए पिए के तो बैठे बैठे मिलते है सब कुछ, ना मिलते तो दिमाग ना काम करते, तो तुम नीके कामे चले जाते हो। अब मिलत है खाए पिए कहीं तो घर में बैठे बढ़िया खाते हो। का बप्पा, 4-6-8 दिन से कुछ काम नहीं करित है तो का घर में नहीं बैठ सकित है? हैं? अत्ते दिन से परदेस में कमाइत आही तो का फ्री में कमाइत रहे? हाँ, मालूम है कितना परदेस में कमात रहो, उ तो सब दिखाइन परत है। जो कमाए हो तो कई बिल्डिंग बनवाए हो अत्ते दिन में, एको बनवाए हो? परदेस में कमात रहो तो का केहू, कबहू केहो कुछ? आज तक वही फुटही डिल्लिन में रहित है, ऊपर से कहत हो कि हम परदेस कमाइत है, परदेस कमाइत है। कई बिल्डिंग बनवाए ले हो? जौन तुम हो परदेस रहा के बात करत हो, तो पता है, कमरा किरावा तो दे नहीं पावत रहो। पता नहीं कितने दां तो हम कमरा किरावा घर से देहे हन और बतावत है परदेस कमाए रहन। यहाँ तक कि कपड़ा लत्ता क्या, तुम्हरे तेल साबुन क्या पैसा हम हन भेजित रहा हियाँ से नहीं। चलो ठीक रहा, कम से कम हियाँ हो तो इसे तो छुट्टी मिल जाई, और नहीं तो हमका यहो सब खर्चा हुआँ देवे परत रहा है। खाली परदेस का नाव बदनाम करे हो कि हाँ, हम अत्ता रुपया कमाएन, उत्ता रुपया कमाएन, हमका आज तक के तो एको रुपया नहीं देहे हो। अच्छा, यू बताओ, पतोहिया कहाँ गई है? का बात बप्पा, पैसा वैसा लाए हो का कुछ, जो का पूछती हो? लाए रहन, लेकिन तुमका उमा से फूटी कौड़ी न मिली, पतोहिया के देबे रुपया सब। मटकी, ओ मटकी, कहाँ गई हो? तुमका बप्पा बुलावत हैं। का है जेठ जी, काहे गोहरावत? बप्पा वो तो आ तो गए छोटकी। छोटकी, बड़की पतोहिया कहाँ गई? घरे में है ससुर जी, कोई काम है का? छोटकी पतोहिया, तुमसे कोई काम नहीं है, बड़की से काम है। अरे ऐसा ससुर जी कौन काम है जो हमसे नहीं हो सकत है, बड़का जेठानी से? अरे पतोहिया, उन्हीं से काम है, जा उनका भेजो जाए। और तुम कोनो काम ढूंढ लियो, और नहीं तो दिन भर खाली खाए के जानो, कचर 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 दिन भर खावा करती हो, बस खाए के जानो, बैठक जानो, बस। बड़का जेठानी, तुमका ससुर जी बुला रहे हैं, कोई काम है, देखा जाए। हमका ससुर जी बुलावत हैं, काहे खातिर, कुछ काम है का? हमका नहीं पता है, हम पूछन कौन काम है तो हमका नहीं बताइन, कहिन हमका तो उन्हन से काम है, तो अब तुम जाओ तो तुमसे बताइहैं कौन काम है। चलो ठीक है, फिर जाइत है। चलो ठीक है बप्पा, हम जा रहन है, बाहर काम करबे जा, हियाँ रोज को तुम्हार किच किच सुने। जित्ता खाई ती नहीं, वत्ता तो बप्पा तुम सुना डारत हो हमका, बाहर रहबे हम खाई चाहे भूखन मरी। जाओ ना, हम का रोके हैं, जब ना काम करिहो तो भूखन मरबे करिहो। ए जी, बुलाए हो, कुछ काम है का? हम काहे बुलाए हैं ना, काम है बप्पा के और कुछ। अरे अच्छा, तुमसे एक काम रहे, का कहत रहे, हमार कपड़ा छांट दियो, हमका खाना वाना कुछ बना दियो, और होए ना तो रोटी सेक दियो, चटनी दे दियो और अचार दे दियो, बस हम चले जाई। का कहत हो, परदेस कमा जा रहे हो? अबही गए रहो तो परदेस कमा का आए हो इतने दिन के बाद, अबही कम कमाने हो जो फिर जा रहे हो परदेस कमाए? वही गए 4 महीना नहीं आए भाई हो, फिर जा रहे हैं परदेस कमाए। अब बप्पा कहत हैं कि जाओ काम करे बाहर, तो का करी, जाए परबे करी। बाबूजी का है, काहे इनका पठवत हो परदेस कमाए? अब का करी पतोहिया, इनका बाहर न भेजी तो का करी? बैठे बैठे दिन भर घर में खात हैं, घूमत हैं, मोबाइल देखत हैं और का करत हैं। इससे अच्छा है बाहर चले जाए तो कमाए लावे थोड़ा पैसा, तबहिन ठीक है। अरे ससुर जी, कैसे बात करत हो? 8-10 बीघा तो जमीन है अपने पास। अब तुमहू बूढ़ पुरनिया होइ गए हो, कहाँ तक काम करिहो? अभी रहे हियाँ, रहि के तुम्हार हाथ बटावे, काम करवावे। अब ससुर जी ई परदेस वरदेस न जइहें, काहे से कि देवर जी हइने हैं परदेस में, अब इनहू चले जइहें दोबारा फिर से तो हियाँ खेती पाती काम को करी? काहे से ससुर जी घर में एक लड़का है दो चार ठोर, तुम हम दो चार जने हैं, बाकी ज्यादा कहाँ हैं, सब कोई चले जइहें परदेस तो हियाँ घर का काम को करी? अरे बप्पा, मटकी सही तो कहत है, का गलत कहत है? अतना सारा काम है घर का, और खेती पाती के सब सारा काम है, और फिर हम दुइन भाई हन, अत्ता तुम अत्ते दिन से बनावत आओ, सब बना के रखे हो, तो सब का हुई? अब बाहर जाए कोई जरूरत नहीं है, न जीबे काम वाम करे बाहर। ले पतोहिया, ये पैसा ले जाओ, रखो जा घर में। अब तुम्हन का घर दुआर सब संभाले का है, सुरक्षित पैसा रखेउ। यो पतोहिया जानत काहे क पैसा आही? यो किसान वाला आही और हमरे 60 साल क पैसा आही। अत्ते दिन से बटोर बटोर रखी थे, आज निकरा के लेके आए हैं और इका सुरक्षित रखे, नहीं इधर उधर होइ जाई। देखो भैया बहनी लोग, ये बुढ़ौना इतना चालाक है। बताओ, पैसा दिए के रहे तो बड़कई जेठानी बोलाइस है। का हम यो काम नहीं कर सकित रहे, हम पैसा नहीं धर सकित रहे का? जाओ दुलहिन, जाओ, कर के आओ घर मा। सारा घर दुआर हमार पतोहिए संभारत है, ई लिए पैसे वो हमार पतोहिए संभारी, बाकी कोई नहीं संभार के रख सकत है। ऐसी पतोहिया जेका मिल जाई, उका घर एकदम धन्य होइ जाई, धन्य। ठीक है बाबूजी, ना देहो हमका तो का करे, पतोहिया के देहो, पतोहिए सब कुछ है तो पतोहिए रहे। हिसाब किताब से काम करिहो तो पैसा मिली और ना करिहो तो पैसा ना मिली। और यूं न सोचेउ कि हम ना करबे काम तो हमका खर्चा पर्चा मिल जाई, कुछ ना मिली बिना काम के। देख लियो, ससुर जी लाए के यहाँ गड्डा रुपया सब बड़कई जेठानी दे दिहिन है। हम जैसे कुछ अइबे न करन। अरे तुमरे दो पतोह हैं तो दोनों थोरे थोरे दियो, या का मलकिन बनाए हैं सब। हम खाली घर की नौकरानी हन बस, बाकी न जेठ जी काम करें न जेठानी जी काम करें, तबहू ससुर जी लाए लाए रुपया उनका सबका देते हैं और हमार आदमी बाहर काम करे, हम घर मा काम करी, तबहू पैसा हमका सबका न मिले। चलो भैया, अब पैसा तो सब रख ही आए हैं ना, अब खेते पाते काम बहुत आए गवा है सब। ठीक रहा कहो ससुर जी पैसा ले आए तो अब सब खेती पाती में लगावे का आसान हो जी, नहीं तो बड़ी दिक्कत हो जाते। और का, जौन छोटकऊ भाई तो पैसा भेजत है, जौन घूमे में सुख है, पैसा तो खर्चा चलत है, खान सुख है, उ काम करे 60 साले वाले मेहनत नहीं लागत है काम करे में। हमका सब पता है, को कत्ता कमात है, को कत्ता पैसा भेजत है, हमका न बताओ। यूं नहीं सोचते हैं कि लाओ घर दुआर बनवा देई थोड़ा कमाए धमाए कहिया, लेकिन तुम्हार सबका मन ही नहीं करत है काम धाम करे कहिया कि काम करके घर बनवा देई तो कहाँ से बन जाए। अरे बप्पा, हमहू जाने थे कि घर दुआर बनावे के है, लेकिन अब नई व्यवस्था कर पाई थे तो का करी? सब जनते हो कि बाप की पैसा वही धरे है, जब बाप को पैसा खर्चा हो जाए सब जत्ता है, तब हम पंजे जाए कमाए, नहीं काहे पहले न कमाए लेते जाए तो थोड़ा और न हेल्प हो जाता है। अरे तुमका बप्पा ज्यादा दिक्कत होए तो कहो तो हम पंजे परदेसे चले जाई। अब कह देबे कुछ तो तुमका बहुत बेकार लागी, तो जौन मन करे तौन करो। अरे बप्पा, तुम बूढ़ पुरनिया होइ गए हो, बे काम घर पर लागी, तमाम सारा काम रहत है, गिट्टी मौरंग हटावे के परत है, ईंटा खपटा धरे के परी, तो सब तुम कहाँ कर पइहो? बाद फिर फोन करिहो कि साइत अच्छी होए तो सीधे घर का चले आओ। तो ये बताओ भाई, सीमेंट आई कि नहीं आई है? बप्पा, पाँच बोरी सीमेंट मंगाए हैं खाली, ज्यादा से अगर मंगा लेबे तो खराबो तो होइ जाई, जाड़े महीना है। रोज पाँच बोरी, चार बोरी, तीन बोरी मंगावत हो, इमा पूर परी, इकट्ठा 10-20 बोरिया नहीं मंगा सकत हो? ठीक है बप्पा, मंगा लेबे, अत्ता काहे मार गुस्सा लागत हो? अरे वह काम तनी आराम से बता दीन करो तो का ना हो जावा करे। भाग गयो। हमार बात सबका बेकारे लागत है, जब अच्छा बताओ तो अच्छी बात कोई समझ में ना आई, सबका खराब लाग जात है। बड़का जेठानी, तुम हियाँ बैठी हो? हम अत्ती देर से तुमका इधर उधर ढूंढत रहे, कहत रहे पता नहीं कहाँ गई हैं बड़का जेठानी, दिखाई नहीं पड़ती हैं, तुम हियाँ बैठी हो। आओ छोटका, बैठो, आओ। बड़कई जीजी, का कहत रहे ना कि हमार पैर टूटे वाले हैं बहुत, तो खेते खरिहाने जाइत है तो डर लागत है कहूँ गिर न जाए, तो वह सोचित रहे कि हम नाई बनवा देते तो ठीक रहे। का कह रहे ना बड़कई जेठानी कि सोना चांदी ऐसे सस्ता है थोड़ा तो ले दियो, और नहीं तो फिर अबही तक 1,10,000 के ऊपर है सोना, फिर उसके बाद 1.5 लाख रुपए में हो जाई सोना चांदी, तो फिर और न ले आओ जल्दी। अरे तुम तो छोटका जनते हो कि काम लाग है घर में, तो ऐसा इतना बनवाओ तो ज्यादा ठीक है। अरे चार कोठरी बन जाई है तो दो कोठरी तुम्हारी हो जाई है, दो कोठरी हमारी हो जाई है, तो कम से कम राहत हो जाई। सबके घर दुआर बने हैं, कत्ता अच्छा लागत है, हमार सब के नहीं बने हैं, और बन जाती तो ज्यादा ठीक रहे। फिर बाद में पायल बनवा देबे। तो का कही बड़का जेठानी, ग्वाड़ हम नंगे लेके घूमी? अरे अपने मनसेधू से कह दे बनवा दिए, परदेस में रहत ही, पैसा कमात है तो पायल तो बनवा ही सकत ही। अरे बड़कई जेठानी, जितना कमात है रुपया तो सब घर ही भेजती हैं, और का हुआँ खाए थोड़े लेती हैं रुपया सब। छोटका, तुमका का लागत है, पैसा हम सब खा लेते हैं का? खा नहीं लेते हैं का? घर में काम लागत, तमाम रुपया लागत है, खेती पाती काम आ रहा, उमा तमाम रुपया लागी, मजूर धतूर लगी है सब, कैसे काम होई? अब इसे पायल वायल ना बनी है, बाद में देखा जाई। अरे बड़कई जेठानी, बदलवा दियो, कहित है इतना तो बदलवा दियो, हमार पैर नंगे लेके का घूमी? देखो छोटका, वही पैसा ऐसा नहीं है, वही पायल वायल न बनी है। जो चाहे तुम्हार तो लाए के यहाँ पीतल के पायल पहिन लियो, न पहिने को तो फिर नंगे लेके घूमो, जब बनी है तो पहिनो। आज तक बड़कई जेठानी हम कबहू पीतल के पायल अपने मइके में नहीं पहिने हैं, तो अब हम पीतल के पायल तो पहिनब ना। पीतल के न पहिनी हो तो का सोने के पहिनी हो? समय के हिसाब से काम करा जाते हैं, जब पैसा होते है तो ज्यादा पहिना जाते है, जब नहीं होते है तो कम पहिना जाते है। घर में बैठे क ठौर न हो, घर बनवावे क होए, सब छोड़ छाड़ के यहाँ चीज गहना पहिन के बैठे। घर बनवाना, परिवार चलाना अत्ता आसान नहीं होते है। सबका एक में लेके चलाओ तो बहुत मुश्किल होते है। तुम्हारी तना जो करी हम तो फिर सब घर चली गा। बता देते छोटका, अब जब घर दुआर बन जाए तब पायल वायल लीन जाए है कि पहले ना लीन जाए है। अरे वो तो पता है कब तक घर बनी, ना कबहू घर बनी जाई, ना कबहू खर्चा चुकी। देखा भैया बहनी लोग, इनका यू देखात है कि हमका यू नहीं लिहिन, वो नहीं लिहिन है, यू नहीं देखात है कि घर मा काम चलत है, काम वाम चल जाए, घर बन जाए, तब बाकी चाहे जौन चीज ले। खाली पहिने वालन फरमाइश लगावा करिहीं, और काम यू न करिहीं कि लाओ हरहा वो गोरू है घर मा तो उनका नांदे पानी कइ जाए, तो खाली सबका चाहिए वो, यू लइ दियो, वो लइ दियो। हम ना जाई चारा पानी दिए तो भैंसी चारा पानी ना पावे। हाय राम, कब सुबेरे चारा पानी कहे रहन, तब से गोबर भरा धरा। और कहन छोटकिस के गोबर डारी आ जाए, बताओ गोबर डारे नहीं गया, बहु भरा रखा है। बस पायल लिए खातिर 1 घंटा से बहस करती आही, और यू नहीं भवा कि सुबेरे गोबर भर के धरी नहा डारी आई जाए। ए छोटकी, का करती हो बैठी हियाँ? चली जा भैंसिन का पानी पिया दी जा, गोबर डारी आ जाए। अपना से नहीं सधा कि लाओ हम गोबर डारी आ जाए, हमका बतावे गए रहे कि जा गोबर डारी आ जाए, भैंसिन का पानी पिया दिया जाए, अपना नहीं कइ पाइन है। अपने नैहरे में जौन भैंस पाइन है, उके आगे धर दीन है, वो खात है बढ़िया। और हमरी वाली मुँह देखती हैं खड़ी, उनका नहीं दे पाइन है। हमहन सुबेरे से संझा तक के हरेरी काटी, चारा पानी करी, सब कुछ करी, और जब अपना क्या नंबर आवे तो अपनी पड़िया हरेरी हरेरी खवा दिए, और हमारी पड़िया भैंसी सब सुखा जाए ऐसे खड़े खड़े। जेठानी है तो नहीं कुछ बोली है, बनी मलकिन घूम रही हैं। अत्ते दिन से बहुत सबर करी थी आए, अब ना सबर करबे। जेठानी आए तो जेठानी तना रहाए, ज्यादा बुआ बने के कोशिश ना करें। जाइत ही खेते अपने खातिर लइबे जाए घास, अपनी भैंस का काट के दे दिया, खाए ले, और ये सब खड़ी रही है, खाए ना खाए लायक आप दे हैं। लैन घास लैन चली अपनी मुन्नी दे दे, चले खा ले, हमार मुन्नी सूख सूख खड़ी है। देखो हमरे लंग कितना देखत है हमार मुन्नी, लागत है बहुत भुखानी है। चली दे दे, वो घर मा बैठी है, रसोइया में बैठे बैठे देखते हैं खाली, खाए खाए मोटानी है खूब। गाँव काकी से नहीं रुपया ले रहा तो जैथे उनका दे जाए, हमरे कमात चाहे जत्ता हुआ लेकिन पूरा नहीं परते, जैले कोई सुधार व्यवहार न लियो तैले खर्चा नहीं अटते है। हमहू बड़कई जेठानी तना मलकिन होतन तो काहे हमका कर्जा लेके पड़ता इधर उधर? तमाम रुपया हाथे में होते, चाहे जब जौन खर्चा करतेन, दूसरे के ऊपर रोब जमैतेन। काकी, ओ काकी। हाँ छोटका बिटिया, आओ, आओ, आज कैसे आना हुआ? अरे काकी, का एक बार तुमसे ले गए रहन 1000 रुपए, वह हम कहेन आज दे जाए, काफी दिन हो गए रहा, देहन नहीं रहे। अच्छा दुलहिन, हमको लागत है कि तुम्हार ससुर इस समय 60 साला पाइन है, वह कहत हो जाए काकी पैसा दे। अरे काकी, ससुर हमार 60 साला पाइन तो है, लेकिन हमका कहाँ भी मिली है? कोई हम घर की मलकिन थोड़े हैं ना, घर की मलकिन हमरी जेठानी है। तो अबही घर का हमरे राज तुम जनती नहीं हो काकी। घर का राज? कौन सा राज है छोटका, बताओ तनिक हमहू को। अरे काकी, तुमका का बताई, हम कहिबे तो तुम कहियो कहती हैं। काल ससुर जी 60 साला निकुराग लइके आए, तो हमका ना दइके जेठानी जी का घोराइन, कहिन बड़ी बहुरिया से काम है, उका बुलाओ। जब बोलाइन उनका तो वे गई, तो हम पीछे देखेन तो देखेन ससुर जी उनका खूब सईगर एक गड्डी भर रुपया देहिन, कहिन ले, ले जाओ, सुरक्षित करके रखो जाए, नहीं तो कुछ इनका हो जाई। तो हम का बताई काकी, जब मलकिनी घर की हुई बनी है तो हमका पैसा रुपया कहाँ मिली है? पायल हमार टूट गया रहा, कहे रहन बनवा दियो पायल, तो बनवाइन नहीं, कहिन भाई पैसा नहीं है, जब हुई है तब देखा जी। बताओ काकी, जो कोई घर मा ज्यादा काम करी, तो उकी देही की तनकी रही, सूख रूख रहबे करी, और जो कोई मालिक रही, जिके पैसा रही, तो उकी देही मोट ताजी रहबे करी। देखो काकी, जब हमका जरूरत पड़े कहूँ तो कहूँ तुमसे ले, कहूँ उनसे ले रुपया, तो हमार खर्चा चले और हमका कोई देते नहीं है। मानित है छोटका कि तुम्हार घर दुआर बनत है, वह बात ठीक है, लेकिन 100, 200, 400 की जरूरत पड़ी तो पैसा तो दिए पड़ी कि हुआँ गाँव वालन से मांगे जइहें। यह चीज तो ये खैर गलत करत है, ये तो हमहू कहिबे। अरे तुमहू उनकी पतोह हो, बड़की पतोह है, तो दोनों जनिन का थोड़े बहुत रुपया दिए चाही, यू की न जरूरत पड़ी तो इधर उधर जाए पड़ी। काकी तुमका का बताई, हम उनकी नजरन में पतोह नहीं है उनकी, खाली मोटका पतोह है उनकी, बस ही लड़का है पतोह है बस, और कोई नहीं। हाँ जाओ काकी, हम कहित है तुमसे, कहि देहो जाए उनसे कि जतना हम दुख तकलीफ सहित है उनके घर मा, वतना वही होती तो एक दिन न सहती, तुरंते चूल्हा अलग धर लेती। हाँ दुलहिन, बात तो तुम्हार सही आही, हम सब देखित है, खैर बात तो तुम सही कहो। हम का बताई, उ दिन बेचे आवा रहे तो बड़कई जेठानी तमाम सामान लिहिन, 1000, 2000 के सामान लिहिन, सब लाली लिहिन, चूड़ी बिंदी लिहिन, सब कुछ लिहिन। और हम कहन लाओ तनिक चूड़ी हमहू लइ लेई, पैसा दे दियो, तो हमका नहीं दिहिन, अपनी खातिर 1000, 2000 के सामान लिहिन। तबहन तो उ दिन आए रहन, तुमसे रुपया लेके गए रहन, तब जाए चुरिया खरीदे रहन और सामान खरीदे रहन। ये मोटकी पतोहिया ई तनका काम करत है, हम अबही तक के सोचबे नहीं के रहन कि तनका काम करत होई कहूँ। अरे हम काकी तुमसे का बताई, अब काल्हिन की बात आए, गई रहे अपनी भैंस का पड़िया चारा दे आई और हमार खड़ी पड़िया टुकुर टुकुर देखा कीन, हमरी पड़िया चारा नहीं दिहिन, तब हम गएन तब देहेन। देखो खेते हम जाई, हरेरी भूसा हम लेके आई, काट के भैंसिन का चारा पानी हम देई, और जब उनका नंबर आवे तो खाली अपनी भैंस पड़ियन का दे दे हैं और हमरिन का न दे हैं। गलत करती हैं कि नहीं करती हैं? या बात तो तुम एकदम सही कहो छोटका, करती तो बहुत गलत है, इनका ऐसे ना करे चाहिए। और बताई काकी तुमसे, रोज हमहन सुबेरे सुबेरे गोबर छोड़े जाती है और दोपहर तक के एक दो ख्याप गोबर तैयार हो जाते हैं। एको ख्याप जो भरी रखी रही गोबर, तो कोई करे हिम्मत नहीं है कि कोई चला जाए गोबर डार आवे। हमरन सहारे रही है कि हाँ, इन्हें लेके जाए सब, हमहन रोज गोबर ढोई। घर से बाहर तक के हमहन का सब काम करे परत है, भूसा घासा लाई, नांदे गोबर करी, सब काम करी। वे खाली घर मा बैठे बैठे बढ़िया देखा करती हैं, काम करत करत हमार जू कचा जात है, तबहन हमरे गुस्सा लागे लागत है। अब तुमहन बताओ काकी, हम का करी? अब हम का बताई, घर बिगाड़े से तो बिगड़त है, बनाए से बनत है। अरे अब उनहू घर की बड़ी पतोह है, तुम घर की छोटी पतोह हो, तो भाई थोड़ा बहुत खर्चा दिए तो चाहबे करी। अब इमा हम का बताई, जौन कमी है सब तुम्हरे ससुरे केर कमी है। ससुर तुम्हारे इतना करत है तब होते है, न कुछ न होए। ससुर जी का का कही, वे जौन बड़े जेठ हैं, जेठ उनका बड़ी लंबी सेवा करत हैं, उनसे कोई एक काम धंधा नहीं कहते हैं कि एक काम धंधा कह दिए। हाँ? जेठ जी का वैसे बैठाए रहते हैं, कोनो काम करक नहीं कहते हैं। का वही मेहरुआ ही चुरिया पहने बैठी हैं, उनका कोनो काम न करे चाही? उनका न जाए चाही कि शहर में बाहर जाए के यहाँ कहूँ कमाए ना आवे चार पैसा, तो घर का काम चल जाए? घर में परे परे खाते हैं, का इनका बाहर न जाए चाही? हमार आदमी है, 2-3 साल हो गए हैं तब से परदेश में कमात है, कबहू घर का 2-2 साल हो जात है, नहीं आवत है। अरे छोटका, उनका सब खर्चा पानी यहाँ मिलता है, पैसा कौड़ी मिलता है, तो उनका बाहर जाए का जरूरत है? यह तो उनकी मेहरुआ उनका बाहर जाए नहीं देते हैं। हम कोई और से नहीं परेशान हन काकी, खाली अपने आदमी से नहीं परेशान हन। यू कोई काम कहा नहीं सुनते है, अगर यू हमार कहा माने लगे तो हमका कोई चीज की दिक्कत ही न होए। जब बोलो कहा कुछ तो गरियावे लागत है, गारी से बात करत है। जो कुछ हम अपने आदमी ज्यादा कहा लागित है तो जौनी अब मेहरुआ है सुनी है तो कही है भातार काटी नहीं के, जौन होते है तो उल्टा सीधा अपने आदमी के यहाँ कहा करते है। हम जानी पाई तो ऊका लइका ईटा मुँह कुचली देई। अरे पतोहिया, अब का करे, जब तुम्हार ससुरा खराब है तो का करो, काहे दोष देती हो अपने आदमी के ऊपर? का बताई, जब आदमी हमार अउतो होए साल भर साल में, तो कहूँ दुई एक दिन रुकत है, और दुई एक दिन के बाद ही रुकी के फिर चले जाते हैं, ज्यादा रुकतो तो नहीं है। देख लो, हमार आदमी कमा कमा देते हैं, और बुढ़ऊ निकाल निकाल लाए लाए मोटकी कहिया सब देती हैं, मोटकी बढ़िया धरती है। यह बात तो है खैर, तुम्हार जेठानी होशियार तो बहुत है। हमार पायल टूट गा रहा है, तो हम कहन जेठानी जी हमार पायल बनवा दियो, तो पायल नहीं बनवाइन, कहिन अबही घर दुआर बनत है, अबही न बनी, जब बनी जाए तब बनी। जब देखो तभी यह करा करती हैं कि घर दुआर बनत है। हमार तो ई घर से जू परेशान होइ गवा है। हमका तो का लागत है कि यह मोटकी ससुर कहिया अपने कब्जे में करे है, यही से नी जत्ता या मोटकी कहत है वतने ससुर करत है। हे पतोहिया, का तुमरे बुढ़ऊ के नेत नहीं साफ है का? हाँ? अब हम का कही, घर की बात है। अब कुछ कही तो कोई कैसे नहीं कह दे तो अब यह होई कि पूछी पुछौर होई, कही है उनका बोलाग ला जाए, उनका बोलाग ला जाए, को कहते है, को नहीं कहते है। यही से नहीं काकी हम कोई से नहीं कुछ नहीं कहते है। हम का का करे कहिया, जो कोई पानी में हगी एक दिन तो उतरइबे करी। हाँ पतोहिया, जो कोई गलत करी तो गलत होबे करी, उके आगे तो गलत अइबे करी। वैसे पतोहिया एक न एक दिन बुढ़ऊ के आगे तो अइबे करी, बुढ़ऊ अगर गलत करिहैं तो पता तो चलबे करी। काकी जितना ससुर हमार जेठानी के लिए करत है उतना तो हमार मर्दो नहीं करत है हमरी खातिर। लियो काकी अपन रुपया लियो, चली हम, उन्हें मोटकी हमका इधर उधर खोजता ही होई कि कहाँ चली गई है छोटकी। ठीक है काकी, जब रुपयन खातिर जरूरत पड़ी कबो तो बतायो। अरे तुमसे का बताई, तुमरे खुदे इतनी समस्या है पैसन केरी, तो तुमसे का कही। चल तो बहू चलो ठीक है, जरूरत पड़ी तो बतइबे। देख लियो बहिनी लोग, कैसे कैसे दुनिया में ससुर पड़े हैं। अकी दुई पतोह हैं, बताओ दुई पतोहन में से एक पतोह के ज्यादा मानते, एक पतोह का मनते ही नहीं है। का हो भौजी, का हाल चाल, सब ठीक है? अरे भगवान, कहा उनकी पतोहिया चली गए अब्बे, न देखती बुढ़ऊ तो कहती जरूर कुछ ना कुछ हमरी पतोहिया कहिया बकाए रही हैं। देख लियो बुढ़ऊ के आदत, जू नहीं कि लाओ कोई घर का जाए तो खांस खंखार दे, ऐसे चले जइहें घुसत, चाहे जैसे जो कोई बैठो होए और घुसत घर का भीतर चले जइहें। अरे तुम कहाँ घूमत टहलत आइ गयो? आओ आओ बैठो आए। कहाँ रहो आजकल, दिखाई नहीं पड़त रहो, अब आए हो इतने दिन के बाद आज। अरे गए रहन तनी खेतवाही करे, हम कहें दोनों खेतवन में होए जाए, तो वह खेतवाही करके लौटे रहन, तो हम सोचन तनी जाई भौजी के यहाँ होए जाए। अच्छा ये बताओ, पैसा वैसा तुम्हार 60 साला का आवा आवा कि नहीं आवा है, निकाल के लायो कि नहीं लायो? हाँ भौजी, लायन तो निकाल के यहाँ, बस तुम्हारा सबकी दुआ है, पाए जाइत है। अरे तो बुढ़ऊ कतने रुपया पाए हो? अरे ज्यादा नहीं पाए हैं, बस खाली 20,000 रुपया पाए हैं। वैसे तुम्हरे तो बूढ़ा है नहीं, तो पैसवा लावत हो तो को रखत है? अरे हमार बड़की पतोहिया रखत है, और को रखी? अच्छा अच्छा, बड़किन पतोहिया के देते हो, नहीं मलकिन है, छोटकैया के नहीं देते हो? अरे छोटका अबहीं नाई नबेली हैं, तो वत्ता धर उठा ना पइहैं, ना पैसा संभाल पइहैं, ई लिए उनका नहीं देती है। बड़कई हैं, सरियारी खाएं, उनका दे दियो तो वे सुरक्षित करके रख देती हैं। हमका तो यह लागत है कि तू बड़कैया पतोहिया से नहीं गलत संबंध रखे हो, तुम यही लिए उका सब रुपया देती है, छोटकैया के नहीं देते। अरे भौजी, तुम्हार अबहीं मजाक करे का आदत नहीं गई है, अब बूढ़ पुरनिया होइ गई हो, अभी मजाक उजाक अब शोभा नहीं देती है। अरे जौन पैसा इकट्ठा भा रहा है, हम सोचित रहा कि चार ठो कमरा बना देई, तो दुई ठो लड़का बहुरिया है, तो दो कमरा ले लिया है सब कोई। अब हमार सबके फुटही दिल्ली में यहाँ निपट गई है, तो लड़को पतोहियन के का हम गुजर बसर होई। तो उन्हीं से रुपया पैसा देत है, जितना घर दुआर कर सब सर सामान का हिसाब होत है, वत्ता सब बड़की पतोहिया रखत है। अरे तो का छोटकी पतोहिया दियो तो बना रखी पाई? अरे भाई, उनके अत्ती सूझबूझ नाई है, अत्ती समझ नाई है, इतना ना कर पइहैं। आगे चल के कुछ दिन में उनहू मलकिन बन जइहैं, ऐसी कोनो बात नहीं है। अरे कुछ छुटकइयो के यहाँ पैसा कौड़ी दे दीन करो, वहू चूड़ी बिंदी सर सामान साड़ी कपड़ा लागत है जरूरत, तो जब पैसा जरूरत पड़ी तो वह कहाँ मांगे जाई? बेटवा कमात है तुम्हार तो सब तुमका दे देती है, तो वह पैसा लिए कहाँ जाई? तो थोड़ा बहुत वहू दे दीन करो। उ दिन का चूड़ी बिंदी लिए रहा तो हमसे रुपया लिए ही रहा, तब लिहिस रहा। यू तुम बुढ़ऊ बहुत गलत काम करत हो, यू हमरी समझ के बाहर है। भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में जरूर बताइएगा। हम अच्छा कहेन कि गलत कहेन। धन्यवाद।